करे लग मरुआ, तो आज कैसे हियाँ बैठा है के? आओ, खानो ना लेके आओ। खाना लेके आई? पहले बताते हैं, कहाँ जाते हैं सुबह होत? कतहूँ तो ना जा रहे हैं। बगियम के जात रहो सुबेरवा, का कर जाते हुआ? कहाँ बगियम गए रहे हैं? कतहूँ तो ना गए रहे हैं, तो बैठा ही जब से यहीं। यहीं बैठा, रुका, तो बताई थी। अब बस, ठीक है, ज्यादा सहूर नहीं रहा, चला। वाह। बोली तो ना यही खाती। जा, जैसे नौटंकी माई है, तू तो दोषी दौड़ जी उगी आई जाए मनई के। बतावा, बस कई दिन तनिया नौटंकी आला, अब जा पूरा गांव भरे में कल्ला देखाओ, पूरा जगह जगह बताओ जा। कुछ ना मतलब हमसे। आज तोर बेटवा कहे, आज बात हमका छू जिन, बता देते तनिक मार देही। हेलो, हाँ अम्मा, आज हमरे बेटवा कहे यहाँ तई छुई ले है, उनका का मार दे है, तो कहा था आज बात छू जिन। हेलो, हाँ दीदी, कहा था आज के बाद हमरे बेटवा उनका तई मार दे, कहे ना आज बाद हमका छू जिन। हेलो, हाँ अम्मा, बताई तनिक मार दे अपने बेटवा का, हमका कहा था आज बाद छू जिन। हाँ। देखा तो हमार करम खराब हो गया है। अब हाथे आज बाद केहू हमका ऐसे कहे ना रहन। का हो रे? काहे के रोवत है? का भवा? का भवा बतउबू? तनी कि अम्मा उनके बेटऊ को मार दे। का कहते हैं, सारा दिन खेलत रहे ना। हमके कहाँ बाटे, कहाँ गए रहे हैं, का करत रहे हुआ, तो हम ऐसे मार दे, ऐसे बेलना पकड़ के, कहते बस आज बाद हमका छू जिन, बता देते। बतावा, अंडी ऐसे रहेन है, से पाले सब कुछ करे, आज हमका मारे दौड़ता है। और इतना ऐसे पकड़ ले है इसको का? ऐसे पकड़ के कहा था, आज बाद हमका छू जिन, बता देते ही। जमाना बहुत खराब है भैया, का करबू? का करबू, जमाना का देखत यह सब एकदम मस्त है सब, का कहत है, दारू, शराब, गांजा, सिगरेट सब। लेकिन आज कबू ना बोल रहा ना, आज बोल दे इसका, आज नहीं कैसे। अरे यार, दूसरे मूड में रहा हो, का करबू? पहले दाबे नहीं लगाऊ, अब दाब लगा के का करबू? अब तो बड़ा हो गया है, तो उसे अपने मन को हो गया है। हम जानते ना रहे हैं कि ऐसे न कहे कि लाओ का कर दिया, खाना दिया। हम गए तुरंते बेलना ले रहे, ऐसे ऐसे कम मारे लागे, तो बेलना छोड़ के फेंक दे, कहा था, आज बाद हमका छू जिन, इतने में तहा हुआ है। अगर हम उठी ना होई तो हमका मार देत वही बेलनवा से। मार, बतावा, इतना बड़ी हिम्मत हो गई है, मार देते। और हाथ छोड़ सकत हैं, कौनो कहा ना आई ने, जानू। उनका बोलाऊ लावे, बोल इधर भागे मिल रही है, वो कि भाग मिल के। जब से हम सोचे ही जान ला, ऐसे टेंशन बढ़ गया है हमें। टेंशन वेंशन जी बढ़ावा, का करबू? जानू? सांस ना लेवा तो लागत है बीपी हाई होता है। जा अम्मा तू। हाँ, जा समझाई दे। बतावा, आज हम इसको जानत ना रहे हैं। बतावा, आज हमका कैसे कह दे।